दादा, उ लड़किनी कुल तीनइ फुटका है, हमरे यही जंघिया बराबर आवत है। तू काव देख के बियाहवा तय कइ लिहे हमार? तोहार बुद्धि भरिष्ट होइ गए एकदम से। अखिया उखिया कहूँ चराई चली गए कि कम बिलगाए लागे तोहरे? बताओ, 3 फुट का मेहरारू, हम 6 फुट 2 इंच का हन, और 3 फुट का मेहरारू लइके हम चलब तो दुनिया हमें काव कही? आय? कन्हवा बैठा के लइके चलब का? काव सोच के तू बियाह के, काव सोच के तू रुपया लिहो हाथे महिया? एका हमें बताइ दो दादा, नाहीं तो जान लो पितकुआ बहुत ज्यादा हमें लाग गए। तू हमहू से हाथ धोए बैठबो। काहे किहो तू यह नियर के? हम बियाह न करब, कौनो सूरत में न करब। एका बताइ देइत है, हम भाग जाब घर द्वार छोड़ के, उमिर में न लौट के आइब घरे। मने ससुर तोहार देहिए भर तो खाली बाढ़ि गए है, बुद्धि विवेक तो उहै है तोहार। दोई कौड़ी के महान ससुर नहीं का अंगूठा टेक, न पढ़े न लिखे, न कौनो गुण न ढंग, मजूरी करत है, सेखी इतनी लंबी लंबी। 32 साल के होइ गयो ससुर, जो 2-3 साल और बीत गए तो केउ पूछी न, पुछत्तर न होई तोहार। चिरई सुग्गा न मिलिहैं बियाह करे खातिर, उ तो फिर मेहरारू होए। या सहाय एक बात तुहें बताइ देइत है, देह बाढ़े कुछ नहीं हो जात, तू कहूँ कलेक्टर न हो। चुप्पे बियाह कइ लियो, हम बरछकाई लइ ले बाटेन, नाहीं घूमबो जिंदगी बीत जाई रणुआई, ठीक है? और जब हमार बात कटा तो एका बताए देइत बा मेघई कि तू जिंदगी मेहरारू नाहीं पइबो, तुहें बेदखल कर दिया। अबहीं हमरे रहत कौनो मेर सबका हम खिरिप देई, जिंदगी बिताओ आपन सुख से, और नाहीं तब बर्बाद होइ जाबो, जो हमार बात कटा तो। बा मेघई, तुहें कुछ अंदाजा है या नाहीं है, बिना मतलब के उहै कबोधन गढ़त बाटे तू। मेहरारू झीन भरे के रहे बड़ा लाभ है भइया, बहुत ज्यादा फायदा है, वका बोल के बतावे नाहीं जा सकत। सबसे बड़ा फायदा जैसे 3, 3.5 फुट का है, केतनो उछल कूद लिए तुहें झापड़ तो नाहीं मार पाई, तोहरे गाले तक ओकर हाथ पहुँचे में बहुत दिक्कत है। तो पहली बात तो मेहरारू झापड़ खाए से तो पहले न बच गयो। दूसरा चीज ओकर गोड़ हाथ बहुत झिनवार झिनवार होई, मीजे में बड़ा सुकून रही। गोड़ मीजे जो कबो कह दे, जिद कइ लिए, तो शुरू कियो तत्काल खतम। जानो, गोड़ हाथ मीजे में बड़ा आराम है। और कुछु केतनो जांगर उ लगाइ ले, तुमसे जीत न पाई। जानो, तू कुंटल भरे के, और होई 30-35 किलो के, कहाँ तुमसे जीते के मान का है? मेहरारू झीन भरे के रहे, बड़ा सुख है भइया, बहुत ज्यादे। हमरे दो तीन जने रिश्तेदार हैं, जेकर झीन झीन मेहरारू है, ना हुआ तो तुहें चलो मिलाइ दे। बड़े सुख का जिंदगी सब जियत बाटे, बहुत ज्यादा। काव कह जाई का कुल। यही से अलगट्टे बैठ के अकेले में सोचो या का, विचार करो या पहाड़, तो ओकरे बाद बियाह कइ ले भइया। ई सब नाई बेवकूफी वाली बात करे के चाही। झीन भरे के मेहरारू रहे, बहुत सुखी रहबो तू जिंदगी भर। अरे तो काका, 3 फुट के, अरे कुछ हुआ 4 फुट, 4.5 फुट, फोटो फाटा खिंचावे खातिर नीचे दो चार ईंटा लगाए काम चल जात। अब उ जब हमरे करिहइये बराबर है तो कई ईंटा पका खड़ी है। आजकल जुग जमाना सोशल मीडिया का है काका, जनते बुझते कुछ हइये नाहीं। आखिर स्टेज पर खड़ी हुई जब जयमाल खरती तो हमरे गटैया तक कैसे पहुँची वकर जयमालवा? आय? चार जने उठाए के पहुँचाई है, ई कवन बात होते काका? यह में नाहीं हुए चाहिए। अरे छोट रहा, एकाध बित्ता छोट रहा, चलाऊ है, उ तो एकदम लड़िका घत है, ओका कोरम लइके खेलाइब हम। अब तू फोटो फाटा खातिर काहे इतना उबेग भय बाटे मेघई? यस है कि जैसे सबसे बड़ी चीज होत है जिंदगी सुख से बीते। अब झापड़ न मारी, जौन कहीं न चिरौंजी भइया, झापड़ न खाए के परी तुहें मेहरारू के, कबो तुहें पटक न पाई उठाए के। जैसे अब बताओ, तोहरे बराबर के कौनो मेहरारू देहिंगर तुहें मिल जाए और रोजे धई के धौंजे रहे तुहें, तब वहू से तो तुहें कष्ट रही, हाँ? वका कुल तुहें विचार करे के चाही, समझ बूझ के बियाह लियो के, यही में भलमनसाहत है। तोहार तकदीर खुल गई झीन भरे के मेहरारू पाई के, जानो? सबसे बड़ा कष्ट होत है आगे के जिंदगी पार करब। अबहीं 2 घंटा खातिर तू मौका न गंवाओ, जानो? अब जयमाल खातिर काहे तू हिलत बाटो? जेकर जयमाल से बियाह नाहीं होत, तेकर बियाहवे नाहीं होत। फोटो फाटा बैठिउ के खींचा जात है। आजकल सेल्फी के जुग जमाना है। कच्च से फोटो आगे कइ के वही सकलिए खींच लियो। का करबो खड़िया के, तोहे कद काठी के कर बतावे के है। दुनो परानी बैठो अपन कुर्सी पर और वही सकलिए फोटो खींच के अपन डाल दियो। का जरूरत पड़ी है तोहे? ये कुल तू बकई ना बाझो मेघई। समझाई के नाते है कि 30-32 साल के होइ गए, उमरियो तोहार पार होन चली जात है। गाँव में एक रणुआ और होइ जाब, हमें बिल्कुल बर्दाश्त नाहीं है। ये रणुआ मनई बहुत तकलीफ दियत है भाई गाँव भरिया में। जही खोते एक मेहररुआ ताड़त है वह, यही लिए सुकून से बियाह कइ लो, सुख से जिंदगी जियो, फायदा कुल तुम्हें बताइ देत बाय, ठीक है? तोरे सब कहत बाटे, अगर सबका यह मर्जी है तो हमही काहे पीछे हटब, लेकिन आगे पीछे अगर कुछ बना बगदा तो का बताई देते, तोरे सब राखो वका।